का हो, ये तोहार मोबाइल चले दिन भर? अरे का बात है, मोबाइल न चलाई जाए? जब देखा तब तू मोबाइल में बिजी रहता, मेहरारू ख्याल नाहीं रहत का तुम्हें? ना, हमरे पीछे दिन भर काहे पड़े रहत हो, ई बताओ, काहे ना पड़ी? आदमी तू है, जब दूसरे के पीछे पड़े हम। काहे पड़त हो भाई, हम कुछ भी करी, तुम्हें खाली दो रोटी खाए मतलब बा। दू रोटी खाए से मतलब बाटे, भीठक नाहीं बैठा रहा, कमाई एक बटबे नाहीं किहा, जा कमा कतौ। हम कतौ न जाब, यहीं घरे रहब। संतुष्ट हो ना, ई बताओ पहले। नहीं, ना संतुष्ट है, केकर मुँह देखत है बैठ के घरा? एकदम कुल हर चीज लिया तोहें देत रही, त लिपस्टिक, सेनुर, एंगुर सब कुल लिया देत, तब तोहें कमी लगी बा? देखा, लिपस्टिक जिन जोड़ावा, 10 रुपये के लिपस्टिक लग दे दिहा, बतावत है कि तोहें लिए लिए देत है, तनिक वाटर प्रूफ लिए देता, जानी तोहें हम। बहुत देहे, ख्याल न हो तोहें। हमें कुल ख्याल रहता, तोहें भुलाई जात है। भुलाई जात है, बुलाई ले भैया के, वही मंगावा करा कुल। तोहें ना मन भरत, हम और चाहे, और चाहे। मांगी, उनसे काहे मांगी, हम तोहसे लेबै। हम तो जवन दे उतना खुश रहे करे तोहें। अच्छा, हम एक बात कहवाई रहे तोहसे। बतावा। कहत है ना, अपने भौजी का अलग कइ देता ना। काहे के? क्यों फिर खेते में न काम करही, न कतौ जइही, और खाना बनावे में पटियैती करत ही। हम तो कहत है कि उनका अलग कइ दे, हम तू एक लगे हो जाई। ना, ऐसे ना हो, बड़वार है, ऐसे ना हो कुछ। ई कुल काम ना करब, अलगौजी फलगौजी वाला। तू अलगे हो जाता ना, हम तो बहुत खुश रही, चला जाते कतौ घूमे। जौन बचे खुचे बहुत बर्बाद कर देबू। अकेले हो जाता हम। और तोहर माई दिन भर हमें गरियावत हिन, तू तो घरे में रहबा ना, जाबा कतौ ये कतौ वो घूमत रहबा मोबाइल लेके दिन भर। जितना हमें सुने के पड़त ना, हमें पता चलत है। का सुने के पड़त, हमें बतावा तो, का सुने के पड़त है? जाके अपनी माई से एक दिन पूछता तो पता लागत। चले, हम माई पूछब एक दिन ने, कितना गरियावत है तो हम पूछब। बहुत गरियावत है, अगर हम जवाब सवाल करे लगी ना, बहुत झगड़ा हो जाए, लेकिन हम जवाब सवाल नहीं करी। का हो गया झगड़ा? हर माई के ऊपर इल्जाम जिन लगावा करे। तोहई ठीक होता ना, सब ठीक रहते, लेकिन तू ही नहीं ठीक है। हम तो कहा थे तू जातन कमा, का दूसरे कमाई पिए बैठा है घरा? कहाँ बैठा है, कमाते थे, बिना कमाए तू यहाँ हो? काउ कमात है? बहुत कमात है। खाना पीना, स्कूल, हर चीज तुहें एकदम गाजे है। अच्छा, एकदम आईफोन ले लेतन हमें। आईफोन ले हमरे औकात ही ना उतना बड़ा लेवे। हाँ, तो बस आ गया अपने औकात पे। औकात हम 2-4 हजार, 10 हजार वाला ला मोबाइल तब दे। अब तू नहीं, हम 10 1 लाख वाला तो बस ना हमरे पास। जब हमार बाप इतना इतना दहेजवा देत रहन, तब कहाँ रहे? तब तो हमार बेटउआ सर्विस करत है, नौकरी करत है। अब कहाँ गई नौकरी है? उहिम कह दो तो दे देते रहे मोबाइलिया एप्पल वाला, उहिम ले ले चाहत रहा भैया, हम जो इतना पैसा बतावत हो। जब हमार बाप उतना दिहन, हम जानत हो तोहरे ना आटत, हम मांगिन ले होइत अपने बाप से। मांगे ले हो तू। इतना इतना कुल दई देन दहेज, तबो ना ठेकान बा। हरदम जब देखा तब तू सब, हमें लागत है इकट्ठा एक प्लानिंग बनाए है हमें सतावे बिना। सतावे के रहत हम कहिए सताए के निकाल देत हम, लेकिन ऐसे में ना करे के बा, समाज में रहे के बा। समाज का कहे हम तो सतावे लगा के होता हम। सतावत है तब। का सताई थे? क्यों कह दे तुम्हें सताई थे हम? तोहार माई रोज गरियाथिन, जातन पूछ ला अपने माई से। पूछब माई से अब्बे। हाँ, जा अब्बे पूछ ला तू, जा पूछ ला अपने माई से। माई, सोचत ही ना हमसे सबसे पटबे न करे। हम पूछ लेते बलाई पूछ लेता ना। ए माई। मेहरारू बात ना विश्वास, माई। माई कहे विश्वास कैले। हाँ। का कहा था सुने? का कहा था? कहा था लुक्की लगावत हूँ, हमें भी जाग अलगवावत हूँ, कुल एक अब्बे बक्कत बा। बड़ी तो झगड़ा लगावत है कारी। का झगड़ा लड़ावत है? ये कुल हमारे बेटवा सब झगड़ा लगाऊ बैठ के तू। भीठे से बेटवा बैठा है, घरे के भी ना लाज लागत, तोहरे पठई जाई कमाए। ऐसे तू हम उल्टा से झगड़ा का लगावत हऊ है? काहे के गरियावत हूँ तो रोज हमें? तो माई सही बात करा हमरे, माई है उमर। तो हम सही बात करा। माई है। झूठ माई हमारो सही बात करा। ये सोचो कि माँ बेटा हुआ तो हर कुल कहा करी हम। एको ना कहा करी हन, न बड़का करे, न छोटका, न क्यों ना करते हैं। अबे कहा थे लुक्की लगाए तोहार माई। जितना हम सिखाए उतने करी हन। ओहे बड़की कहे में रहू, बेटवो कहे में रहू, काहे तू इनकर सुनत हो, हमसे बियाह करे? अरे माई हो, माँ हमें जन्म दे, हम पहले मइये के सुनत हम। इतना बड़ा बियाह से पहले माई रहत ही। माई रहत ही, तब धीरे धीरे मइये मारो। घबराओ जिन, जब दू चार ठे पैदा कर लेबू ना, तब तोहरा समझ में आए कि माई अच्छा होत है। इही के नाते, इही के नाते हम पैदा ही नाहीं करते, घरे बैठाए हऊ। अबई हम नूने तेले बिन छंकत है ना, ओन्हन हो जाई, ओन्नो छंकी, इही के नाते नाहीं पैदा करते, ना करबई करब, ना करब, ऐसे ही रहब। जवन हो गई, तू झगड़ा तू ही कुल लगावा, तू कहा देते ही हमें आँख जिन देखाऊ। ये देखे, एक बात बताई दे। हाँ, बताई दे। साथ होके बोला करा। जिन बोलू हमसे। चिल्ला जिन करा। ऐसे चिल्ला। मरते ना ऐसे चिल्ला। ज्यादा बोला तो का? ज्यादा बोलत हो। हम जात है अब। रोवा गावा चाहे कुछ करा, माई सताओ जिन। हाँ। ये झगड़ा लगावत है बहुत भैया। जात है माई, हम ऐसे ही चाहत। जा, जा, अच्छा, जा, हम चल है।